आ जावे दहिजरी पुतऊ, तब उन्हें हम बताई, आ जावे। ये दहिजरी पुतऊ उठिहैं सोई के, और जइहें झाड़ा झटकी फिर के अइहैं, और चल देहैं वही दुकानी पे अइहैं चाटे। चाटे चल देहैं दुई बूंद चाय। ई ना कहिहैं कि घरे रही तो भैंस गोरू लगाई लिया करी और कोयर पानी चलाई दिया करी। उठो सुबेरे जब से ई कौनो ताब नाई मिलत है काम करे से, चौका बर्तन, नादा सानी, कोयर पानी कुल करो। ई ना कहिहैं कि घरे रही तो भला भैंसिया तो लगाई दिया करी, दूधवा तो डेरिया पहुँचाई दिया करी। अब्बे 18 चक्कर फोन करो कि लइ जाओ डेयरी पे, यहाँ दूध दे के आओ तब अइहैं, नाई तो अइबे न करिहैं। अगर ना कहो कि डेरिया बंद हो जाई तो वो अइबे न करें। आ जावे, इन्हें भगवती माई उठाए ले जाए, आ जावे, तब उन्हें बताई। ए जने बुढ़ऊ टुढ़ऊ है, जे बुढ़ऊ टुढ़ऊ, जब कुछ बोले लागो, तो जुरते उछिंद होइ जात हैं, जुरते उछिंद होइ जइहैं। इनके नास होए, इन्हें भगवती माई उठाए ले जाए, बुढ़ऊ टुढ़ऊ कहिया। ये बुढ़ऊ टुढ़ऊ बोले ना देहे कि बोले दिए। अब नाई देखत हैं, अखिया फूट गए है बुढ़ऊ के कि भैंस गोरू लगाई कि खाना बनाए के जाई, गेड़ पतई लाई। अगर इन्हें ना खवाई तब वैसे ये दूध दे देहे। और दूधवा के रुपयवा तो धरे जानत है सोइने आए के कि जुरते धई लिया करी। और लगावे और करे धरे दाई कुछ नहीं। इन्हें कहिए कि गोबर पानी ले जावा करी, खेते में खुरै आवा करी, तो हम जाई टाइम निकाल के तो पाथी आवा करी। लेकिन सब हम ही करी, और खाए दाई और रुपया धरे दाई सभे, और करे दाई ललका ही। ललकन के नाव लिखा है। झी रे झी, झी, उछिन धोन जात ही दलिद्दरनी हो तू। अतना खवाओ दादा, दिन के दिन कुकरिन बनी रहो। जाओ एक बोझ लाही पाता लइके आओ, गेड़ छोल के लाओ, हरियरा लइके आओ, और मार छटकत कूदत ही लगावे के दाई हुआ था तब। हड्डिये हड्डी देखात है, और जंजीरी में ना बानी हुए तो ये और छटके कूदे। ये दलिद्दरनियो, ऐसे जी जारे में रहबो तो तुहे बेच बिकिन देबे, और तुहे राखब नाई हम। और वो दहिजरी पुतऊ जब करे धरे नहीं रहते तब लइहे हाथी बांध दे, हाथी। और कहत रहे एक ठो भैंस ले आई, भैंस ले आई कि दूधवा में यहाँ ढेर रुपया मिलत है, करे धरे के दाई कुछ नहीं, भैंसा लाए लाए बांध दिया थे भैंसा। दादा, एक बूंद पानी नाई है कि नादा में छोड़ दिए, भैंस खाई लिए। वह झूरे भैंस खात ही सुबेरे से नी, मौका नाई मिला है कि पानी छोड़ दी हम भैंसी के नादा में यहाँ। अब हरियरा धरे नहीं, लाई कहिया तसला में यहाँ, तब भैंस लागी, नहीं भैंस आज लागत ना। का भा दलिद्रनिया, तुहे का होई गवा? तुहे के मारा है? के मारा है? तू काहे चिल्लात आवत ही झोटहा? तू अब झोटहा उठाए पकड़ के पटकब ना, बस मरिन जाबो। भैंसियो हथियो नहीं के, तू अब करेजा खाए रहती, भौं भौं करत चल दिहु है। कहाँ गई रहा दलिद्रनियो? अम्मा कल्लू मारे नी, अम्मा कल्लू, अम्मा झोटा पकड़ पकड़ मारे नी, अम्मा कल्लू झोटा नीचे नीचे, अम्मा उठाए के पटक दी नी कल्लू। ये करेठऊ हमरे बिटिया के पीछे पड़ा है। ये दहिजरी पुतऊ जब होत है तब मरिहे हमरे बिटिया कहिया, जब होत है तब मरिहे। दलिद्रनियो तू ऐसा है ही हो, जौन जात ही हरदम, जात ही वहाँ लड्डू लिए ना हरदम कलुआ के लगे, हरदम कलुआ के साथे खेलिहे और इन्हें लड़के नाई है खेले करती। ये दलिद्रनिया और कचवाए बहाए दिए थी। ये दलिद्रनिया, ये झोंटा और रोते आए हैं। ई नाई कहीं ना कि ईटा गुम्मा लेके मार दी, बस मूड़ कपार फूट जाए, हाथ गोड़ टूट जाए। इनके नाई तब ये लूली ही, इनके हाथ नाई है। नाई अम्मा, चलो उन्हें कल्लू का बोल के आओ, जब होते तब अम्मा कल्लू मारत है। चली जाओ दलिद्दरनियो, नहीं कने मारब चढ़े अड़वा ही धसिन जाबो। एक तो भैंस छटका थी लागन नहीं और तू आई है और पिपहिरी कढ़ाए बैठी हो भैंसियो हथियो। भाग जाओ, नहीं मारब बस मरिन जाबो तू है, हाँ पटक दिया बस चली जाबो तू। ए दहिजरी पुतऊ जब होते तब ये झरसाहू हमरे बिटिया कहिया मारत है, जब होते तब। अच्छा चलो भैंस लगाई ली तब चली थोड़ी झरसाहू का बताई थे। आज दखिनहा से जवन न होए तवन होई। तहार कवन चाल राजा रोज रिसियान्यो, तहार कवन चाल राजा रोज रिसियान्यो, तहार कवन चाल राजा रोज रिसियान्यो। ओ कलुआ, कलुआ हो, ई जब देखो तब ई गनवई गावा करत है। अउ ई पतरवा का करत हो बैठ के? अउ तहार अम्मा कहाँ गई कल्लू? हे बड़की अम्मा, हम बैठन रहा गाना गावे, अउ तू जैसे गाना गावे लागी थे तैसे आज बीच में टपक परत ही। हम क्या जानी कहाँ गई, हमें बताई जात ही। नहीं कल्लू, बताओ, बताओ, कहाँ गई हैं? कहना जाए तो मुठा साग खोट लाइत, साग पात के अब सीजन जात है तो दुई चार रोज और खाई लिया जात। नहीं अब साग कहाँ मिली, बाजार से लावा जाई तब तो मिली। अच्छा ई बताओ त पतरवा का करत हिस बैठ के? अरे बड़की अम्मा, जानिउ नाई, आज हमार अम्मा कहिन नहा, जब केहू का कहाँ गई, कहाँ गई? अब हम सील मिलोझा करब ना यारी दोस्ती का। जब होत है तब ये करेठऊ हमरे लड़का का बड़की जिज्जी मारत है, जब होत है तब ये करेठऊ हमरे बिटिया का यहाँ खाए लियत है एकदम सेनी। कहाँ गए तहार वंश, कहाँ गए? हमरे बिटिया काहे मारिन ही, झोंटा उखाड़ उखाड़ मारिन ही। तू अपने लड़का मना नाहीं कर पावत ही? करेठऊ दहिजरी पुत एको दिन कमाए खवावत है कि तू कमाए खवावत हो? कौनो दहिजरी पूत हमरे बिटिया कमाए खवावत है? काहे मारे हमरे बिटिया का यहाँ? ए ललका भतार काटो, गरियायो ना, नहीं बस झोंटवा पकड़ के पटकब, जूते सपर जाबो, जान पाए कि नाही? तहरो बिटिया तो अब की ही सोई। देखा तो भैया, झगड़ा केस करत ही, अब अब्बे हम जब बीच में बोली, तो अब्बे हम ही सटहरा जाब। तब का करी भैया, चुप्पे बैठे रही। अरे का तोहरे दुइ जनी बहुत हिउ, लड़कियन खरती झगड़ा करत हिउ। अब्बे लड़के लड़के यक्कै फिर होए जइहैं, और तोहरे सब जनी मूड़ फुटौवल करौ यही मइहाँ। के जानी का लड़के के साथे लड़कई करत ही, तोहरे सब जनी बहुत हिउ। लियो भतार काटो लियो, कि तो तू अपने पूत कहिया, वंश कहिया, भतार काटो, कि तो समझेबे करबो, कि तो तुम्हें छोड़ब ना। लियो, लियो। लियो भतार काटो झोंटा, आ तोर हम झोंटा उखारिन डारब, लियो तुहू, लियो। अरे दौरिया हो, ललकी दखिनैया लड़ गई, दौरिया छोड़ाओ दादा, दौरिया, दौरिया। अरे भौजी, ई कवन कुश्ती हुअत है दादा? ई महाभारत कहिया होए लाग सखिन सखी मइहाँ? अरे छोड़ा भौजी, छोड़ा, छोड़ा दुनो जनी, छोड़ा। दादा लड़ी ही, मरी कटी जात ही। छोड़ा, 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 छोड़ा। अरे दादा, बहुत जांगर लाग छोड़ावे मइहाँ। दादा जैसे चुम्मक पकड़े रही, चुम्मक ये दुई जनी। अरे अब्बे कौनो काम कहि दियो, तब कहिहें जंगरई नाई है। और झगड़ा एक दाई देखो, चुम्मक घत पकड़ के चपकी ही एक दुनो जनी। ई झोटल नोचहौवल दादा। आज के बाद तोहरे सब जनी ई करम करेव ना, नाहीं हम तोहरे सबके घरे आइब छोड़ दियब, जो हमार कहा न मनबो तो। जानी रहियो, बड़ी बड़का कौनो इज्जतिये नाई है। नाहीं बड़की जिज्जी, हमसे गलती होई है, अब ना ई करम करा जाई बड़की जिज्जी, हमसे गलती होई गा बड़की जिज्जी। दखिनहा ई काम करेव ना अब लड़कन खरती, कलवा तो बैठा है वदे पतरा चढ़ के, और तोहरे सब ई लड़के लड़के खरती लड़ गयू। नाहीं बड़की जिज्जी, हमसे गलती होई गा, अब ई करम ना करब। कलवा दहिजरी पूत कहाँ है? का इन्हें पकड़ के पटक दी, मर जाए दहिजरी पुताऊ, खाए लिया थे झरसाओ। हे कलुआ, नीचे उतर के आओ, आओ नीचे उतर के। बड़की अम्मा, अब जात है कल्लू गाँव यहाँ, पीछे वाले रास्ता से, और जो कल्लू ऐसे आए तो कूट जइहें पक्का। तो अब संझा लौट के आइब हम। लियो, कलुआ तो भाग गवा, और लड़ी तोहरे सब जनी बिन फालतू मइहाँ। भैया बहिनी, अगर वीडियो पसंद आवा हुए तो सालू अवधी कार्टून कॉमेडी चैनल का जरूर सब्सक्राइब करें, लाइक करें और ज़्यादा से ज़्यादा शेयर करें। भैया बहिनी, वीडियो देख लिया तो चैनल का सब्सक्राइब नाहीं करत हो और ना लाइक करत हो।